हाँ भाभी जी, आपने ले लिया ना अपना मोबाइल वोबाइल? तो चलिए, हम लोग तैयार हो गए हैं, रेडी हो गए हैं, मैंने पर्स भी ले लिया है। तो चलिए, मम्मी जी हैं नहीं भाभी, और हम लोग चुपके से इसी पीछे वाले रास्ते से निकल लेते हैं, नहीं तो मम्मी अगर आ गई ना तो समझो सारा काम गोल गोल घूम जाएगा। हाँ ननद रानी, बात तो आप एकदम सही कह रही हैं, नहीं तो हमारा पिक्चर देखने वाला सारा मामला चौपट हो जाएगा, चौपट। क्या बताऊं, आपकी तो मम्मी है, लेकिन ना मम्मी जी हैं ही ऐसी कि मेरी तो ज़िंदगी एकदम झंड हो गई, एकदम नरक बना के रख दी है। लेकिन क्या कर सकती हूँ ननद रानी जी, शादी तो हो ही गया है। मैंने आपके भाई से जो लव मैरिज कर लिया ना, सो मुझे पछताना पड़ रहा है। पहले तो वो बहुत कहते थे, पिक्चर दिखाने ले जाऊंगा, यहाँ घुमाने ले जाऊंगा, हनीमून मनाऊंगा शादी के बाद। सारा सब कुछ बेकार हो गया। बोल रहे थे कि वो मनाऊंगा, अरे उसको क्या बोलते हैं, वैलेंटाइन डे मनाऊंगा, रोज डे मनाऊंगा, हग डे मनाऊंगा, फादर्स डे मनाऊंगा, मदर डे, ये फलाना ढिमकाना सारा। अब क्या, शादी के बाद खाना दे, पानी दे, चाय दे, यही समझ लो। फिर वही हो गया ना लास्ट में। अरे मुझे जीने दे, क्या करूँ ननद रानी, हैरान हो गई हूँ। पर चलो कोई बात नहीं, इसीलिए मैंने आज आपके साथ ही प्लान बनाया कि चलो कोई नहीं चल रहा है, वो तो सुनेंगे नहीं आपके भैया जी। चलो आज मैं आपको ही लेके चलती हूँ, थोड़ा शॉपिंग वॉपिंग कर लेंगे ननद भाभी मिल करके, अपने मन की मार्केट भी घूमेंगे और वैसे ही पिक्चर देख के भी आ जाएंगे, थोड़ा सा मन भी बहल जाएगा। अरे का भाई, दोनों जनी तैयार भया हा, प्लान बनवती हा, कहाँ के निकसती हा दोनों जनी? अरे भाभी जी, अब क्या होगा? मम्मी तो आ गई। मैं तो आपसे इसीलिए कह रही थी भाभी जी निकल चलिए, तैयार हुए हैं, लेकिन आप तो ना बातों को लॉन्ग में बझा दी और लॉन्ग बातें करने के चक्कर में ना लो फंस गई, आ गई मम्मी। अब हो गई हम दोनों की छुट्टी, अब पिक्चर देखने का मामला हो गया कैंसिल। चलो देखो क्या करते हैं। का भा रे तोका सुमनिया, काहे तै भला रोवत हइस? बुदुर बुदुर अखिया चुअती है। आई तनहन नंद भौजाई तैयार भई हइस, कहाँ जात हइस भला? इतनी देर से तहार सके प्लान सेट हुअत बा, हम सोचत ही का सुबेरवे उठ के दोनों जनिन कैसे इतनी पटरी लदी है। आ नाय मने वही खबवा क लखी क लखा हुअत रही, वही लखे में छौंक दिए, वही लखे में भूत दिए, वही लखे में दलिया ना दिए, दोनों जनी लड़े मरत रहू। आज कहाँ दोनों जनी हाले हाल बनाए लिहू, मान धोए, चौका बर्तन सब कह के कुछ पता ही न लाग हमें कानो कान है। आ दोनों जनी तैयार वैयार होई के, आ काहे क भला ई रुआवत यहाँ तू, आय? सुमनिया, बोलतीस काहे क नाय रे? मम्मी जी, क्या बताऊं मम्मी जी, मेरा सारा मेकअप का सामान खत्म हो गया और मेरे पेट में दर्द हो रहा है, इसीलिए मैं सोच रही थी भाभी के साथ चली जाऊंगी, थोड़ा अपना दवा भी ले लूंगी, थोड़ा घूम टहल भी लूंगी मम्मी जी। मम्मी जी क्या करूं, बहुत परेशान हूँ मम्मी जी, जाने दीजिए, आपके डर के मारे मेरे आंसू निकलने लगे। मैं सोची मम्मी जी देखेंगी तो मम्मी जी और डांटेंगी। प्लीज मम्मी जी, जाने दीजिए ना, बिना भाभी के मैं अकेले कैसे जाऊंगी? आप तो समझ सकती हैं, अपने यहाँ लड़कियों को अकेले बाजार नहीं जाने देते। या तो मम्मी साथ में रहे, या तो भाभी साथ में रहे, कोई ना कोई तो होना ही चाहिए मम्मी जी। कुछ अंदरूनी समस्या है मुझे, कुछ अंदरूनी बातें हैं, आपको नहीं बता सकती मम्मी जी, सो जाने दीजिए ना मम्मी जी। हाँ मम्मी जी, ननद रानी को ना तकलीफ है, कल रात से ही ना इनके पेट में बहुत जोरों की दर्द हो रही थी, तो इन्होंने मुझे कहा, "भाभी जी आप चलिए ना, मम्मी जी से नहीं बता पा रही हूँ, शर्म वाली बात है।" तो मैंने कहा, "इसमें कौन सी बात है, जहाँ आपकी भाभी है वहाँ भला ऐसे हो सकता है?" तो इसीलिए मैंने कहा कि चलो ना, वैसे ही इनको मम्मी जी इनको दवा दिलवा दूंगी, जो थोड़ा मोड़ा मेकअप का सामान होगा, और वैसे ही ना मम्मी जी थोड़ा लेट हो जाएगा आने में, तो आज शाम को थोड़ा सा देख लीजिएगा, पापा जी को संभाल लीजिएगा, थोड़ा खाना वाना भी देख लीजिएगा ना मेरी प्यारी मम्मा जी, मेरी प्यारी सासू माँ, थोड़ा सा हम लोग ना एक पिक्चर भी देख लेंगे। प्लीज मम्मी जी, मम्मी जी मान जाइए ना, गुस्सा छोड़ दीजिए ना। काव कहियो, पिक्चर देखे जाती है? हमरे हियाँ बिटिया पतोह पिक्चर ना जाती देखे, माँ पिक्चर हॉल में बैठ के। माने एकदम से नकिया काट लेबू का? हुआँ चौराहे पे बाजारी भरे में बनवारी के नाम एकदम से सन्नाम है। आ तू दोनों जनी जौन है, तबे सधे बधे है, तबे ये बुलुक कचुआ चुआ रोवती है। माने पिक्चर देखे के ना इतना नौटंकी है। ई नौटंकी ना चले हमरे घरे, एका हम बताए दिया तही। चुपाई मार के कपड़ा उतार के दोनों जनी धई दिया, अपन अपन लुगा पहिन लिया। और घरे से बहिरे कदम ना निकरे चाहिए, हम ना जाए दियब तो ना जाए दियब। हमसे कहूँ से बर्दाश्त यह ना कि बेइज्जती होई जाए। हो देखा, इनका सब कहे माई न जाने नैहर, लड़को पूछे न निहाउर। मने हम कहियो जौन है पिक्चर घरहिन बना देखे, पिक्चर हॉल तो बड़ी दूर ही है। इनका देखा माई निहर, एक हमरे सजी सजी जौन है जाती है पिक्चर हॉल में। दुनिया का लौंडा लफंगा बैठा रही है लड़िया पे मर्दे, उनके साथे तू पिक्चर देखबू, हैं? गाँव का केहू ससुर लागे, जेठ लागे, कुछ लागे। अब बतावा जौन है मने हमार कितनी बेइज्जती होए। चा, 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 छी, छी, छी। नाय जानेन यह मेर के हमरे कोखिया हमार बिटिया पतवा होइ जइहैं। अरे सासू जी, आज मैंने मन बना लिया है तो मैं जाऊंगी। क्या हुआ, कोई ससुर लगेगा, कोई जेठ लगेगा, तो इससे क्या होता है? अब तो नया जमाना आ गया, मॉडलिंग का जमाना। अब तो सब साथ में बैठ के खाना खाती हैं, पिक्चर देखती हैं, तो इसमें फिल्म देखने में कौन सी दिक्कत हो रही है आपको? जाने दो ना मम्मी जी, आज तो मैं जाके ही रहूंगी, देखती हूँ आप कैसे रोकती हैं। हाँ मम्मी जी, और आज मैं भी भाभी का पूरा पूरा साथ दूंगी, आप चाहे जो कर लो। बचपन से मैं आपकी ही बातें मानती आ रही हूँ और आप कहीं मुझे आने जाने नहीं देती हैं। जा हमरी माई हरे, जब अपने अपने मन के होइ गई तो जा, मुड़वा कपरवा चलत हई बैठ के पीटब। सास तेरी एक न मानूंगी, फिल्म चंद्रावल देखूंगी। सास तेरी एक न मानूंगी, फिल्म चंद्रावल देखूंगी। फिल्म तू कैसे देखेगी, फिल्म तू कैसे देखेगी? हॉल में तेरा ससुरा पावेगा, हॉल में तेरा ससुरा पावेगा। ससुर से मैं घूंघट कर लूंगी, फिल्म चंद्रावल देखूंगी। ससुर से मैं घूंघट कर लूंगी, फिल्म चंद्रावल देखूंगी। सास तेरी एक न मानूंगी, फिल्म चंद्रावल देखूंगी। फिल्म तू कैसे देखेगी, हॉल में तेरा जेठा पावेगा। फिल्म तू कैसे देखेगी, हॉल में तेरा जेठा पावेगा, हॉल में तेरा जेठा पावेगा। जेठ के मैं पीछे बैठूंगी, फिल्म चंद्रावल देखूंगी। जेठ के मैं पीछे बैठूंगी, फिल्म चंद्रावल देखूंगी। सास तेरी एक न मानूंगी, फिल्म चंद्रावल देखूंगी। फिल्म तू कैसे देखेगी, हॉल में तेरा देवर पावेगा। फिल्म तू कैसे देखेगी, हॉल में तेरा देवर पावेगा। देवर ने मैं गोदी ले लूंगी, देवर ने मैं गोदी ले लूंगी, फिल्म चंद्रावल देखूंगी, फिल्म चंद्रावल देखूंगी। सास तेरी एक न मानूंगी, फिल्म चंद्रावल देखूंगी। फिल्म तू कैसे देखेगी, फिल्म तू कैसे देखेगी? हॉल में तेरा नंदोइया पावेगा, हॉल में तेरा नंदोइया पावेगा। नंदोइया से हंस बतला लूंगी, नंदोइया से हंस बतिया लूंगी, फिल्म चंद्रावल देखूंगी। सास तेरी एक न मानूंगी, फिल्म चंद्रावल देखूंगी। फिल्म तू कैसे देखेगी, फिल्म तू कैसे देखेगी? हॉल में तेरा बलमा पावेगा, हॉल में तेरा बलमा पावेगा। बलम से मैं नैन लड़ा लूंगी, बलम से मैं नैन लड़ा लूंगी, फिल्म चंद्रावल देखूंगी। सास तेरी एक न मानूंगी, फिल्म चंद्रावल देखूंगी। सास तेरी एक न मानूंगी, फिल्म चंद्रावल देखूंगी। अरे पतुआ रानी, तो तोहरे लगे 70 में 170 बहाना है, तो फिर जा, जा बहिनी, जा नंदो भौजाई, हम हार गए, तू जीत गए बहिनी। फुरे कहत ही कलजुग है कलजुग, अब पतोहिए सास भए हैं। जा बहिनी जा, मुड़वा हमार न भुकवा बहिनी, जा बहिनी जा, जा बहिनी सुमन, इनका लइके जा बहिनी, पिक्चर देखाए के ले आवा, जा बहिनी, हारी गए। हाँ तो दोस्तों, आज का वीडियो यहीं तक था। वीडियो पसंद आया होगा तो वीडियो को लाइक, शेयर और चैनल को न्यू है तो चैनल को सब्सक्राइब कर लीजिएगा। और अगर किसी का भी नाम सुमन हो तो प्लीज़ उसके लिए मत चिढ़िएगा, क्योंकि ये कॉमेडी वीडियो है, कॉमेडी के लिए बनाया गया है। तो इसे आप देखिए और मनोरंजन करिए और अपने परिवार को भी हंसें और हंसाइए। हाँ तो दोस्तों, आज का वीडियो यहीं तक था। वीडियो पसंद आया होगा तो वीडियो को क्या करना है वो आपको पता है। तो ऐसे ही अच्छी अच्छी मस्त मस्त कॉमेडी वीडियो देखने के लिए देखते रहिए अर्चना कार्टून कॉमेडी टीवी। और हाँ दोस्तों, आप लोग स्वस्थ रहिए, व्यस्त रहिए, मस्त रहिए और देखते रहिए अर्चना कार्टून कॉमेडी टीवी। तो चलिए मिलेंगे नेक्स्ट वीडियो में, तब तक के लिए बाय बाय।